कहाँ भागब? माफ कइ दियो भैया, बहुत बड़ी गलती होइ गए। दरअसल बात है, तुम्हें बतवहिन वाला रहन है भैया। कुकुर बियान बावे भुसवा मा ना, वही ताय गारन। हमें दूधे कौनो मोह नाई ना भैया। आज तो हम कुत्ता बना के रुकबो त मिलबो। दादा, ओ दादा, पता नहीं कहाँ चला गा है यार, सवेरे से एरी। टिबुलिया तो ना आए हो, नहीं ना? ओ दादा, ओ दादा, तू हियाँ हो दादा, हम कहाँ कहाँ तुम्हें हेरा। का हो? ला हम तूर दीत है। तोहे का हम लंगड़ वंगड़ देखाए पड़े थे, हम ना तूर पउबे? बात करत हो यार। लियो अच्छा, सात फूल तूर के दियो हमें। ओ दादा, तोहरे लगे आवा रहन बहुत जरूरी काम से। हाँ। उ जौन खेतवा में चार बोझ पहिरवा तोहार रखा रहा, ओका हम उठा के ला काट डारेन है, काहे से में खवावे के नहीं रहा, तो हम कहन बताए दी, नहीं बाद में गरियाओ ओरियाओ तुहूँ, और काकी गरियावे तो ये अच्छी बात नहीं है। हम कहन वैसे न रुकबो। काट डारे हो? हाँ। अरे ओका हम चार बोझ रखे रहन कि उधर गोहूँ बांधे के ताई, जुइना बनावे के ताई, तो ओका निपटा दिहो। ई तहर बहुत बेकार आदत है। पहले यूज कर लिए थे तो बतावत हो। अरे पहले बताओ होतो तो हम रोक ना देते ना। नहीं दादा, असल बात हम ई समझेन ना कि चार बोझ खेतवा में फेंक गा हो और तुहें लई जाए के टाइम नाही है, तो हम कहन कि लई जाए काटिन डारी, अपने घरइन के बात ये है तो उठाए लान दादा। और दादा तोरे लगे बहुत जरूरी काम से आवा हन एक ठोरे, अब गुस्सा हो ना। ओ दादा तोहें काव बताई कि सब बच्चवे मर जात हैं दादा, एकदम कुछ करो दाय उपाय। जौन बताए रहे हो खूनी धार चढ़ाओ, ओकर चढ़ाएन चौराहा पे, लेकिन फायदा नाही किहिस। उत्तर मुँहे चढ़ाए रहो कि दक्षिण मुँहे? उत्तर मुँहे चढ़ाए रहे। दक्षिण मुँहे चढ़ाए रहा यार। अब दादा गलती तो होइ गई, अब कुछ करो जौन है। पिछले हफ्ता दुइ ठी मर गए और दुइ ठो एकदम अवाचा है दादा, उन्हों के एकदम तबीयत खराब बा, कब काव होइ जाए, सब भगवान एक मालिक है। ई बताओ सारे, तहार दुई गदहरे मर गए, दुई ठोरन के तबीयत खराब बाटे, 2 साल भय तोहरे बियाह के सारे, तहार मेहरारू बाटे कि कुकुरी उकुरी आ यार? अरे दादा, तोहार दिमाग उमाग खराब बाटे। हम मेहरारू के बात नहीं करीत बाटेन भाई, जौन लंगड़ी कुकुरिया बा, भुसवा में बच्चा देहे बा, छा पिल्ला देहे रही है, जौने मा से दुई खतम होइ गए, दुई अवाचा हैं। तब सारे हम यही लायक रह गए हैं कि हम कुकुरी बिलारी के ओझाई करबे हो? अतना गिरा क्रेडिट है हमार। लाओ फूल, हम चलित बाटे, बाकी हम दुआरे तूर लेबे। ए दादा, यस ना कहो जानेउ, सगरो गर्ज हमरे नहीं ना, उ तो जौन है जानवर रहे, हम कहन मदद कइ दी, अब सगरो फर्ज हमरे बनत है, तोहरो अंश बा हमन भाई। सारे कुकुरिया में कौन अंश हमार बे? कुकुर तोहार, बच्चा तोहरे घरे दीस। दादा, अब यही कहि देबे तो बे छोलत चला जेबे, मिर्चा अस लागे। तोहरे दुअरवा जौन कुकुरवा बैठा था सार मोट के गहदाला अस बा, वही का है सगरो? जानेउ, सगरो फर्ज हमरे नहीं बनत है। कुछ फर्क वरक देखो, जौन है, एकर पिल्ला जौन है बचे, दुई ठी खतम होइ गए, दुई ठी बचा है। तब सुनो, एक काम करो, गाय वाय लाके रखाओ अपने घरे, ठीक बा? कि तार गदहरो दूध पिए और तार के कुकुरियो दूध पिए, तब कुछ ये ठंडी में असर करे, नहीं तो मर जाए सब वैसे। चलो। तो दूध तो बा अपने खिया। बिना गइया के, भैंसे के दूध तोरे घर हो जात है? मोहल्ला भरे में गइया बा तो समझो अपनो बा। और बाकी तू संझा के मिलो पूजा पे, तो कुछ ओकर दाय उपाय करी थे। हाँ, अहे दादा, एक बात और है। उ जौन कंडवा पे बोरवा बिछाए रहिन है काकी, कंडवा ओकरे के रूंधे के पानी वानी से। हाँ, हाँ, हाँ। उ बोरवा हम उठाए लेकिन असल बात पिल्लवा जौन है ठंडी में जड़ात रहे, तो वही नीचवा लगाए दिहन बोरवा। तो गुस्सा आयो ना, उ काकी उस घरा बताए दिहो। कुछ पहले बता दिया करो तो कमावा करा करो यार, हम कहे, आपन हो। ये बताओ तो। आपन हो ना करबो तो है ना, चलो अच्छा पूजा के मिला। ए, आपन होए तो औरो कुछ कह लियो हमार। अच्छा ठीक, पाए लागी दादा। रुक जाई हम। नहीं दादा। बताओ ले, मेढ़े मेढ़े जाए घास काटो, ले जाके उनका दियो, चलौना लाओ, महानो पैसा खर्च करो कि दूध होए घर मा। एक हफ्ता होइगा बियाने, उनके छाती में दूधे नहीं उतरत बा। हमें लागत अपने चाचा के अंदरिया नहीं देहे रहन हैं, उन्हें कुछ कह धरा दे हमरे गाय पे, तब्बे तो संझा के दिया सुबेरे नहीं देते। अब केहू जानकार से मिली तो पूछी तो बताई, ये पट्टीदार है ना, जिए न देहैं केहू का। देखत है ना गैया लागत बाटे, बछिया देहे बाटे, रह नहीं जात बा उनके। अगर चार दिन ऐसे और लगाइन तो इनका छुट्टा छोड़ के ले आओ चाटू छगड़ी। बब्बू भैया, ओ बब्बू भैया, जय राम। जय राम भैया। अरे, तोहरे लगे आवत रहन हो। का भवा? वो असल बात तोहरे खेतवा में जौन चनवा रहा ना, हाँ, हाँ। चनक साग खाए के मन कहत रहा हमरे मेहरारू के। अच्छा। हम कहन भैया के खोंट लाओ। और बुरा ना माने जौन है, वही पुलिया पुलिया खोंट के लाए हैं, बड़ा मन कहत रहा चनक साग, मोट रोटी, हथपैया, बढ़िया चूल्हा गरमाए के, का कहना है, मजा आ जात भाई साहब। तोहरे मेहरारू खोटे रही हैं? हाँ, हाँ। अरे यार, पहले बताओ रहा ना, वही सुबेरे 72 गारी दिहन पूरे गाँव के सामने के खोंट लई गवा। सड़वाइन हमरे यार, कह रहे अब की भेजाए दिहो चनक साग। यार, अरे खोंट ले तो यार। अरे ठीक भाई, गारी है सुहारी और मार है सुपारी। नहीं सुनन, बात खत्म। आदत तहार बहुत खराब है यार। अच्छा, ये बताओ, भैंस भैंस लाओ का? भैंस ना यार, गैया बच्चा दीस है। अच्छा, तोहरो गाय बा? बच्चा दे बा? हाँ। का बियान? बछिया है भैया। ओहो हो, लही गए, लही गए। लही का हो गए? छाती में दूध नहीं उतरत बाटे। अच्छा। एकदम खवा खवा कपला पसियो आहार आ, देखो मेड़े मेड़े घास काट के ले जाइत हन। दरअसल चाचा के अपने इंदरी दिहन नहीं हम, उन्हें कुछ कह धरा दे। हरामी है वो सकलिए सो। कवन जने हुए? अब ओका सब न जानो भैया, घर के बात घरइन में रहा दियो, चार जने से कहे कोनो फायदा बा नहीं। अच्छा हे, एक काम करो, हमें लागत कुछ कह धराए दे हुई हैं। आज संझा के जिन्हें दादा है हमरे परिचय के, गड़बड़ दादा, हाँ, हाँ। उनके लगे चलो, कुछ फर्क विचार दिए, कुछ चढ़ावे बजावे बता दिए, वही चढ़ावे बजाए दियो, दोनों टाइम एकदम धार यस गिरे धार यस। नहीं, सही कहा तो भैया, हमहू लागत बा कुछ करे के पड़े हम। हाँ। चलो चली फिर, चलो काट हो गया हम। कहाँ बांधा थे गैया अपन? गैया भाई सरिया में बांधित भैया। अच्छा। हाँ। ई पच्छू के दक्षिण? नहीं, पच्छू आ रही। अच्छा। करिया करिया है? हाँ, वही है, करिया ही। अच्छा, अच्छा। वो तो लागत देहंगर हो, साहिवाल आए। अगर गड़बड़ दादा देख के बताए दिन मन लगाए के, तोहार गाय सवेरे 4 लीटर दे और संझक 4 लीटर दूध दे। वही चाहिए भैया, वही। खाए ना चुके। ए गड़बड़ दादा, अरे निकरो बहिरवा भाई। पैसा वैसा नहीं लेती? ना ही, पैसा कौड़ी कोनो मतलब नहीं ना, जौन 16-32 आना दे देबो ठीक है। वाह। आओ इधर से आओ, बैठो। का हो? पूरा सही सही बताए दिहो सब। जौन दिक्कत बा। जय हो, जय हो, कल्याण होए। का हाल चाल है हो? इन्हन के गाय आए, बच्चा देहे बाय। हाँ। और आज अठोरियन से होइगा, लागत नाही बाय। अभी देख लियो, हाँ। दूध कम दियत बा दादा, हमें लागत ना हमरे पटीदारे कुछ कह धराए दे हैं। दरअसल इंदरी नहीं दिहन है ना, वही चक्कर में। हाँ, हाँ। अब जनते हो पटीदारे कितना हरामी हो सारे आजकल के। हाँ। तोहरे पटीदारन मा केहू के मोहार उत्तर का है? हाँ, हाँ दादा, है, उत्तर मोहार है। हाँ, तो उन्हें गुड़े मा कह के कुछ खवाइन है। गैया का? हाँ, गैया का। ओहो, तो ई मामला है, हैं? अच्छा। और एके कुछ धाय उपाय करे के पड़े। एक काम किहो, संझा के जायो और एक लोटा धार लेके जायो, गाँव के बहरे चढ़ाए दो, गाय लगावे के पहिले। और 70 रुपया हमें दे दियो, ओ हमें दारू चढ़ावे के बाटे। और ई काम तू कह ना पउबो। हाँ, विधि विधान से चढ़ावे के पड़े। हाँ, विधि विधान से चढ़ावे के पड़े। तो एका हमें खाली कह सकी तो बहुत कठिन काम है। नहीं, नहीं, ठीक, ठीक, ठीक। हाँ, ठीक। तो ओका हमें दे दियो। हाँ। हाँ, हाँ, ठीक, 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 ठीक। दियो, दियो 70 रुपया भाई। हाँ, ओका जे बहुत तपस्या के रहा तो वही कह पावत है। नहीं, नहीं, हम जानित है। हाँ। लियो। चलो, तोहार कल्याण भवा। बहुत, बहुत, बहुत धन्यवाद। जय हो, कल्याण होए। जौन जौन बताए हैं गड़बड़ दादा, ओका सगरो कइ लिहो संझा की। और जे सोए बतायो सवेरे। नहीं भैया, जरूर करबे हम। ई बताओ, गैया कब लगावत है तू? अब सुबेरा हुए 8 बजे लगावा जात है। 8? हाँ। यानी 7 बजे पहुँची। ये का कहाँ ले आयो यार? ई गड़बड़ दादा काटे, हमन जौन है दाना वाना चबाए के बढ़िया रहे। तो का 70 रुपया लेहे नहीं है तोहार? चलो। अरे यार, ये सब करे के चाही? 7 बजे यानी पहुँची तब गाय लगाई। बस खड़ी रहो आराम से। दादा के दवाई काम कई गए। काल देहे रहेन है, आज देखी केतना तियथिन। हिउ, हिउ, ओए। हिउ, हिउ, हिउ। अरे, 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 हम होई नहीं पहचानिउ? अबे कलिहाँ तो लगाए रहन भाई। यार, ई काहे नहीं खड़ी होत बा? हमें लागत फिर दादा के पास जाए के पड़े का? मुंशी, एक बात हम तुहें बतउबे हन बहुत दिन से। तोहार हम करउबे हन बियाह। अबही तोहार कौन उमरे बाटे? हैं? यही चश्मा निकाल के दतवा चार ठी लगवाए दियो तो एकदम ऐश्वर्या राय लगबू, अभिषेक बच्चन लगबू एकदम। तुहें बताई। अरे कौन दिक्कत बाटे? सिर्फ बताई धन, तू अपने घरे मैनेज कर लियो, कोनो बात ना होए बस। और तुहें एक बात बतउबे रहन, उ तोहरे खेतवा में जौन मुरिया बोए रहे हो, चार ठी मूरी लायन है भाई, संझा के सकपहिता बना रहा तो मन कहि दिहिस है। हाँ, चलो, हम ई कहत रहन कि अगर इनरी उनरी खाए के मन कहाए दूध ऊध, तो हमरे खिया बाय। हाँ, हमरे खिया कौनो चीज के दिक्कत नहीं ना, टोला मोहल्ला हमरे बहुत गाय लागत है। अरे सुभाष भैया, तू हियाँ आओ। हाँ, का बा हो? अरे जौन गड़बड़ दादा बताए रहे हैं, हाँ। ओका केहन तो लाग गइया। अच्छा। दुधो बढ़ाइस। हाँ। लेकिन 3 दिन से भैया संझा के लागत है, सुबेरे नहीं लागत बा। कौनो उपाय बताओ भैया। ये पटीदारे सारे जिए न दिहे, हमरे गाय पीछे लाग गवा है एकदम से। हम ही कहत रहन ना कि भाई दो चार दिन रुक जाओ, जैसे देख लियो, अंदाज लियो भाई, फर्क आए देखे हैं कि जान दो चार दिन बाद काम करे। और थनहा जौन है ना, उतना दिन सूखा है, परा रहा तो कुछ सोखत हुई। हाँ। हाँ। अब देख लिया का 2 दिन, फिर बताइए आपका। हाँ, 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 हाँ। ठीक। सारे पटीदार। एक टाइम के दूध नहीं बर्दाश्त कर सकते, इतना मेहनत करो। ई बताओ उनसे, आज हमार चनक साग खाए के मन कहत बा, केकरे खेते में जाई? अरे जहाँ देखो जहाँ खाओ। ए, वाह देखात बा हो केहू को। आओ देखी केहू खोबे करे। जरा तस्वीर से तू निकल कर सामने आ, मेरी महबूबा। दादा! हाँ, बताओ। दादा बहुत परेशान होइ गवा हन। का होइ गवा? अरे, कई दिन से सुभाष से कहन कि दादा खियाँ लेहे चलो हमें। हाँ। आप बताए रहो उपाय कि हैरान भाई गैया लागे लाग है। हाँ। लेकिन संझवा के लागत, सुबेरवा नहीं लागत बा। 15 दिन से परेशान हन हम। संझवा के लागत, सुबेरवा नहीं लागत? हाँ। एक दिन दोनों टाइम लाग रहा कि ना लाग रहा? पहले दिन लाग रही दादा, पहले दिन। तहार दिक्कत दूर है और पहले बैठो इत्मीनान से तो बताई फिर। कौनो उपाय बताओ दादा, समझ लो इतना खर्चा कर दिहन गाय पीछे हम, और खाए के सुख नहीं मिलत बा दूधे के। अच्छा, अच्छा, ये बताओ तहार गाय सुबेरे नहीं लागत कि संझा के नहीं लागत? तो सुबेरे नहीं लागत, संझा के तो लागत है। अच्छा, सुबेरे नहीं लागत। हाँ। यार, हम रोज सुबेरवा 7 बजे जाई थे तोहरे घरा कहीं खेते, तो देखी सुबह तहार गैया लगावत रहत है। सुभाष? हाँ। हमार गाय लगावत है? हाँ यार, हम सोचन दिख के बीमार होबो या कहूँ गओ होबो, एक मासू आज के कहो होबो कि सुबेरे लगा दिया करो हमार गाय। तो वह हमार गाय काहे लगावत भाई? अरे तो तू ओकर आदत जनते नहीं, उ सार सबके सामानवा का आपन सामान मान के यूज करत है, यही मारो जाके लगा लिया। तो एक दिन कहत रहा कि जब टोला मोहल्ला में गाय भैंस बाटे ने, तो हमें गाय खरीदे के कौन जरूरत बाटे? अब बात हमरे समझ में आवत बा दादा। हाँ। हमें लगा तो सुबेरे 7 बजे लगा लिए थे, 8 बजे हम लगावा जाए तो गाय कहाँ से लागे? हाँ, उचुक जात हुए। और सुनो, वही सारे पकड़ो, तोहरे गाय में कौनो दोष नहीं बाटे। अच्छा दादा। हाँ। आज उनके हम टिंगा फारी था, आज यह जूता उनके मुँह। और सुनो, हमरो तरफ से सारे दू झापड़ मार देहो। रख, रख, तोरी ऐसे ही कर, रख बे। आज तोहार बताए ससुर हम, यहाँ मर मर हम गाय खवाई और तुम दूध गारो। कहाँ भाग? माफ कर दियो भैया, बहुत बड़ी गलती हो गई। दरअसल बात है, तुम्हें बतुआहिन वाला रहन है भैया। कुकुर भी आन बावे भुसवा मना, वही ताए गारन। हमें दूधे कौनो मोह नाई ना भैया। आज तो हम कुत्ता बना के रुकबो, मिलबो तो। कुकुर एक ताजोन कहे बात तू। भाई, कुकुर की कसम है, कुकुर की पिल्ला की कसम है। ना जा तो बता, हर कसम निकाली था।